जनू? हाँ। सरसैया तब की आपन एतना बढ़िया बाटे, कुछ कहे लायक ना। हाँ साहिब, अरे फूल निकरे शुरू होइ गया। अरे सरसैया एकदम नंबर एक बा। हाँ। वो सारी बगल के केहू के सरसैया ना नहीं है। ऐसा नाई बाटे, आपन ऐसा फर्स्ट क्लास बाटे। हाँ। जनू यहाँ आवा, तू राव चूतिया समझे हमें का? जौन बा हम तोहरे घरे गए और घरे से पता लाग तू खेते में चला आया, हमार पैसे इज्जत से दे दे, नहीं हम आज ही लागन लेब, चाहे जैसे हम चाहे पैसे लेब, चाहे जौन हमार लग जाबे। तो बात है मदनुआ ताई, हैं? और बात है बे, इज्जत से हमार पैसे चाही, बस बता देत है। ये केस बहुत रोगात है यार तू। हम रोगात है, इज्जत से हमार पैसे चाही, बताए थे आज हम पैसे लग जाबे। तोके भगवती चोदे, केस पैसा मांगत है? अरे जवन 3 किलो मुर्गवा लाए रे। जवन तो 3 महीने में कर्जवा चुकावत रहे, अब हम जात है 1 महीने में चुकाए की आई। ए भैया मजनू। हाँ। चला तोहर कर्जा हम चुकता कई देई। ये तो हमहू कब से कहत रहे, उसे कहिए से कहत रहे, हमार चाहे से कर्जा हमार चुकता करा, करा। चला। चला। आवा। का बताई ना, का गवाव के है। हइये धरा का चला हमार कर्जवा चुकता कई दे, हम तो कही मजा आए सही तो भाई। हम जानत ना रहे यस तरीम कह दे, हम कहा ये बा धरा। अरे का हो, आई गयो? हाँ हो, आई गए। मुरे राम, ई का करवा कह दे बाटे तो का रे, मुरे रमवा। तो तो हइये बा 14 नहीं के कर्जा जौन 3 महीने में तो चुकवत रहे हम।